जब तेरही करे लगिहैं, तो ओहू महा बढ़िया मटर पनीर और कोई बात पुलाव। बाबू, तेरही समझ ला बहुत बड़ी मुसीबत आइ गया है। अगर जेकरे पैसा ना रहा, कहाँ से तेरही करे? लेकिन गाँव समाज का के अब का बतावे कि तेरही करे के चाही कि ना करे के चाही, बड़ी चिंता है हमका। अभी मजा आएगा ना भिड़ू। महाराज, पलागी। भैया, भैया, खुश रहा, आनंद रहा। और सब कुशल मंगल है भैया? सब आपके आशीर्वाद है। और सब ठीक है? कहाँ जात हा? अरे, वही टोलो में थोड़ा काम रहा, तो हम कहेन जाई हो आई। अच्छा, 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 हो आवा भैया, हो आवा, हो आवा, हो आवा। ठीक है। भैया, भैया। सीताराम, सीताराम, सीताराम। हाँ दादा, कुछ बड़ा परेशान देखात हा, कोनो चिंता है का? अरे भैया, चिंता बहुत बड़ी है, अब का बताई, जनता है, वही बाबू के तेरहिया है। अरे तो हमा कौन चिंता करे के जरूरत है यार? काहे भैया? अरे बढ़िया का कहत हलवाई करा, बढ़िया खाना पीना बनवावा और मटर पनीर, पुलाव, काला जाम और लेकिन बड़कनी पूड़ी बनवाया, छोटकनी केहू खात ना है आज के जमाने में भैया। एक चीज और जान लिया, सूखी सब्जी जरूर कइ दिहा और दालो चावल कइ दिहा, काहे से बुढ़वा आवत है ना, तो दालो चावल हेरत है। सादा खाना बहुत जरूरी है। अरे राजू भैया, तू तो जौन बात करत हा, अगर यही सब बनवावे के सब कुछ होबे करत हमरे लगे, तो केथा हमका चिंतवे रहत। तो खुल के बतावा ना भैया कि तोहरे कुछ ना है ना। अरे यार राजू, कुछ ना है ना, इतनो ना है ना कि हमरे कुछ ना है ना, इतना है कि हम थोड़े बहुत कह पाउब, गौना समझो हम जौन नौतुआ 200-400 के दे का, उतना ना है ना राजू करे का। अरे भैया, तो गाँव समाज में सबके खिया जाए जाए के खाए पिए, हाथ खवावे पियावे के परबे करे सबका। अरे भैया, जब हमरे हइये ना ना, तो यही तो चिंता सोचत है हियाँ बैठ के हम। अगर होबे करे तो का करे, सोचबे करे, का करी, वही दुई बिस्सा है, वही बेच के चली सबका खवा दी, आना औलाद आ जाए रोडे पे, कल का गरियावे। अरे तो ना बेचब्या तो फिर काम उठाए द्या। अरे राजू, यही कमवा तो ना उठावा चाहत है, यही बिना तो और परेशान है और यही चिंता में तो हम डूब जात ही। आज हियाँ अकेले काहे बैठा ही, वही सोचत ही कि कमवो ना उठाई और कमवा करबो करी, लेकिन करी तो करी कैसे? एक तो इतनी बड़ी मुसीबत आए, यहाँ चला गया हाँ बाबा। हाँ, ये तो सही कहा था, मुसीबत तो है भाई। अब ये मुसीबत में डबल मुसीबत बनी है भैया, पैसो कौड़ी ना ना वो तरीका से कि चला बढ़ चढ़ के कुछ काम करी। और जौन बतावत हा गाँव समाज के बात आ, यहू सही कहत हा, गाँव समाज चार दिन बाद थूकबो बहुत करत हैं। तो यही चिंता में ही, और सबसे मेन बात भैया, हम काम उठावा ना चाहत ही, सोचत है जौन जैसे होत हो वैसन पार कर दी तो ठीक रहत बेड़ा। तो एक काम करा तू, चला चला महाराज के लगे। तो महाराज तो अबे तो मिलिए ना, कहूँ गाँव ही हैं। नाही, हम आवत रहे ना, अबे तो बैठा रहे वहीं। रहेन? हाँ, घर आए हैं। तो चलते हमरे सतवा, तुहूँ चला, चला, चला महाराज से मिल ली। चला, आवा चली। चला। चला। अरे राजू, लोटवा भुला जाए, दिमाग ना काम करता है, लोटवा लाई ली। चला मिल ली। भैया, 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 खुश रहा, आनंद रहा। और भैया? अरे, यही नहीं कहाँ लेके आए ही, बहुत दुविधा में पड़ा है। का भा? का भा, जनता है, हमरे बाबू खतम होइ गया हमारा। हाँ, ओका तो सुने न भाई, खतम होइ गया, बड़ा दुख भा। अब साला इतनी बड़ी समस्या है सामने हमरे। हाँ। गाँव समाज के सब कहत खवाओ पियाओ के पड़े, और अपने लगे उतना बजट रहा ना आया, तो वही जौन एक दो बिस्सा खेत आया ना औलाद के, तहाँ वही बेच के बाबा के तेरहिये करी। अरे राजू, नहीं के ई धन दौलत ना बिगाड़ा जात क्रिया कर्म में है, एका जान ल्या। अगर तू पिंड दान कर सकत है। हाँ, एका सब तो जौन है, थोड़ बहुत तो व्यवस्था तो हइये है, इतनो ना ना कि 13 बाभन खवाए लेबे। हाँ, एका सब पूरा कर लेबे। तो तू समाज के पचरा में ना पड़ा, जानता है? हाँ महाराज। तू पिंडदान करा। हाँ। और 13 ठौर बाभन खवावा। हाँ। और अपने बाबू के आत्मा को मुक्ति देवावा। और जब कभो जो तोहरे होए, जानता है, साल दुई साल में जो कभो होइ जाए, भगवान दे दे, तो जितना मनई गाँव देश का जेका खवावे को खवाए देहा। लेकिन सब कहत हन काम उठाए दे, कमवा उठाए दे। काम ना उठावे के चाही। हाँ। जौन तोरे तुलसी पत्र भगवान देहे यहाँ, ओका तुरंत उनका पिंडदान दे। का करबे उनका, साल दुई साल यहीं बैठाए रहबे? मतलब उतने हम कह दी। कह दिया उनका, उनका मुक्ति मिले भाई। अबे तो फंसा पड़ा हाँ, जानता है? गाँव समाज का कैसे करब? गाँव समाज का जब साल दुई साल होइ जाए, जब तोरे भगवान दे दइहैं, तो तू सबका बोलाए के खवाए पियाए देहा। ठीक है ना? ज्यादा परेशान होए के जरूरत ना है ना। सबसे बड़ी परेशानी का हुआ है कि तूका अपने बाबू के आत्मा के शांति देवावे के बा, समझ गया ना? सही कहा था। गाँव वाले तोहरे बाबू के आत्मा के शांति ना देवइहें, वो तो वहीं खाए के पचर के चला जइहें, खेत तो आधा है उठा, लड़कन का खउब्या? जानत हा भैया, ज्यादा परेशान होए के जरूरत ना है ना, गाँव देश के चक्कर में पड़ा ना। गाँव देश वाले का हुआ है, वो तो अइहें खइहें, अगर नीक है तब वो कहिहें नमकवा कम रहा, और बेकार है तो गरियावत चला जइहें। तो उनके सबके लफड़ा में फंसा ना, अपन खेत बारी ना बेचा। अरे महाराज, तेरहियो खनवा गरियइहें। अरे तू ना जानते, समाज बहुत नीच वाला काम है। ना झूठे कह दिए नमकवे कम रहा, ना कह दिए बतावा आलू कोहड़ा के सब्जी बनाए रहा। बहुत प्रकार के बकतई होत भैया, हम तो ऐसे आवत जात सुनत रहित है, यही चक्कर में न पड़ा। तू खाली अपने बाबू के आत्मा के शांति देवावा, 13 ठौर बाभन खवाए के उनका मुक्ति देवावा, वो जाए अपने स्थान पे, जहाँ रहें, भगवान उनके कल्याण करें। और जानता हा, जब तोहरे साल भरे में जब होए, भगवान देइहें, तो वही बाबू की तिथिया पे जितना सामान जेका खवावे को खवाए देहा। ठीक है ना? ज्यादा परेशान होए के जरूरत ना है ना। लेकिन महाराज, एक बात यह है। हाँ भैया। जब तिथि आए गए बाबू के, हाँ। जब तेरही करे लगी हैं, तो ओहू महा बढ़िया मटर पनीर और कई बात पुलाव, बड़कई पूड़ी और सब्जी, सब कुछ, सारी व्यवस्था, काला जाम वगैरह सब कर देंगे बढ़िया। चूतिया यहाँ का राजू नहीं के तू एकदम। अरे महाराज, एका ई बतिया है, हमका वहू हम परेशान चिंता में बैठे, वहू यह बकता कहाँ, ये बकता है यहाँ। आहा राजू नहीं के एकदम बुद्धिहीन है का तू? अरे राजू नहीं के, केहू तेरही में है 20 आइटम बनावत है। अरे शादी ब्याह में है 20 आइटम तो ना कही देते जाए कि भैया 20 आइटम बनवाया। अरे तो बेचारे और परेशान हा, तू और परेशान करे आया हा, बता दे हा। यार कैसे कैसे आदमी तू लेके आवत है राजू नहीं के? अरे ये कहे महाराज बैठा तो हम लेके चला आए हियाँ। और तेरही में इनका ही ना पता है, पहले तो हम तेरही में यही जानत रहेन कि भैया पूड़ी, सूखी सब्जी, चीनी, मूरी, मरचा का अचार, बस। कहूँ माठा के व्यवस्था हो बस जात। इहे इतना बनत है। अब आए यहाँ बतावे कि जौन है, चला तू तेरही में है बड़ी बड़ी पूड़ी बनवाए दिया और जौन है मटर पनीर बनवाए दिया, पुलाव बनवाए दिया। देखा भैया, तू ही ऐसा आदमी जौन है समाज के यहाँ गंदा, अब तू हमरे सामने से निकल जा। बैगन। हम ऐसा आदमी देखा ना चाहिए। जल्दी जल्दी हटा यहाँ से। कैसे कैसे आदमी बटोर के लेके चला आवत है राजू नहीं के? अरे महाराज, ये हमका का बताई, ये नहीं सब हैं जो समाज में मारे यहाँ गंदगी फैलाए दे हैं यहाँ। देखा बेटवा, जौन तोहरे होए, जौन होए सके ओका तू करा, ठीक है? लेकिन आज एक हम महाराज जान गए कि तेरही में हाँ। अगर दुख के घड़ी वैसे रहत है आदमी के, एमे समाज और गाँव ना देखे के चाही, जौन हो उतना कह के बस। जौन तोहरे यहाँ है उहे तू करा, और कौनो दिक्कत प्रकार के कौनो परेशानी होए घरे चला आया, हम बताए देब ओका तू कह देहा। चलो। और हम आऊ तेरही के दिन तोरे यहाँ बैठा रहब, ठीक है ना? परेशान होए के जरूरत ना है ना। चलते हैं। जा, जा भैया, जा। जौने सार उठाओ गिर के चक्कर में पड़ गए रहेन, एकरे चक्कर में रहब, खेत बारी बिक जाए और खइहें ससुरो पूरी पनीर तेरही में, अच्छा बन गए तो बखनिए और खराब बन गए सार गरियाए। अरे सार बात सही बन है, सार चपरे करा दे सब।